ए भगवान, आज ढेर देर तक सोई गए का हम? ओहो, हमार लठिया उठिया कहाँ बा, कुछ समझ में नहीं आवत बा। ए, ननका! का बा? अरे, ई बेटवा, सब्जी उब्जी बेचे आज न जाबा का? केतना धूप होइ गए बेटवा। जात ही, का चिल्लात ह हमार? अरे बेटवा, इतना देखा था, भगवान चढ़ गया, आज हमहिन देर तक सोई गए का राम? नहीं, नहीं भाई, जात है, तुरंत ही जात है, ये अरे जा बेटवा, नहीं भाई, मंडी से सब्जी लिया, हम तोहका दिक्कत होई, कैरेट वैरेट यही सब परब कब जाता है? हाँ, तुरंत ही जात है। अरे जा बेटवा, जा। चिल्लात बहुत आ तू। अरे, अब हम चिल्लाबे करब बुढ़ाई दाई बेटवा, अब हमका सबे के भारे परब हम सबे तोहरे सबके लिए। तू सबे दुनहा परानी घरे में ओलरा बैठा रहा, हम आन्हर दोन्हर मनई जाई, कुल खेती बाड़ी देखी टटोर के, और तू सबे जौन है खाली बैठ के खाए, सब्जी तू का करता है? नहीं, नहीं, बस तुरंत ही जात है, चिल्ला जी, बस तुरंत ही जात है। तोहार कुछ पैसा कौड़ी समझ में नहीं आवत बाटे। अरे, सब समझ में आए। कपड़ा ओढ़ना देखा, सब फटा फुटा बा, एक बंडल बीड़ी तो दई नहीं पावत, तोहरे कमाई चलो, राजा, नवा कपड़ा ले आओ हम। अरे ससुर, तू आग लगी है तोहरे कमाई में, तू कपड़ा ओढ़ना हमका का पहिराबा, पहले मेहरी के सैंकुट काहे ना पहिराओ? जा ससुर, सब्जी लेके आ पहले। भगवान, हमार लठियो नहीं मिलत का? ई ससुर पता नहीं गवा कि ना। हाँ, गवा तो एका इतना चिल्लाई ना, तो ससुर जाबो न कराई। इतना निकम्मा लड़का होई कि का बताई, खाली मेहरारू के पीछे, खाली वही के सेनुर टुकली ससुर देखत रही। हे भगवान, इनका दइये पार करे वाले आए। एक तो हमका भगवान अनहर धोनहर करे आए, अब हम इनका का देखी कि हमार का देखी भैया? हे भगवान, लठियो हमार नहीं मिलत बा। कहाँ बा हे भगवान? मिल जाए हे भगवान। बुढ़ाई दाई इतनी दिक्कत बा भगवान। हे भगवान, चली देखी गजाधर दादा, ये तनी देखी चली जौन है, कुछ गांजा सांजा पी लेई, तब चली आगे पीछे देखी कहूँ खेती बारी तो खेती बारी के भाड़ा। धूप तो बहुत चढ़ी गई बा, का बताई, हमका तो लागत है आज वहीं ज्यादा देर तक सोई गई। हे भगवान, कौड़ी कहती भगवान हाथ। आज लागत है 9-10 बज गए बा, हमका बड़ा टाइम हो गया बा। अब तक तो एक फूँक ले लेत रहे प्रभु, आप का बताई भोले बाबा। चलत ही अब धीरे धीरे गजाधर दादा खिया, देखिए एक आध फूँक मिल जात तो बड़ी अच्छी बात रहा। पता नहीं वहाँ कहूँ तो नहीं चला गए। चलत ही हे प्रभु परमात्मा, चली देखी उनके खिया तनी के एक आध फूँक। काफी दूर चला हुआ है, अब चली देखी गजाधर दादा खेते बारी चला जात ही नी। अगर मिल जाते तो बड़ा बढ़िया रहा, एक आध फूँक मिल जाए, बड़ा मन कहत बा आज फिर गांजा पिए के, का बताई। नटई उटई एकदम सुखान जाती है बिना गांजा पिए। ओनहु तो चला जाती खेते बारी गजाधरो दादा। चली देखी, मिल जाए एक आध फूँक तो जुगाड़ा ही बन जाता है। एक तो लड़का बच्चा ससुरे बड़ा परेशान है। हाँ, आवत बा। बहुत नेता लगावत अपने आप अपने आप को बहुत बड़ा नेता लगावत भैया। वही तब देखा, प्रधानी होय तब नेतागिरी, बीडीसी होय तब नेतागिरी, जिला पंचायती होय तब नेतागिरी, यहाँ तक कि विधायकी सांसदी में लगावत अपने आप के। एकदम सही कहा था भैया। तब बहुत बड़ा नेतागिरी अब बा। कहूँ कहीं चला हम तोहका उनसे फलाने किया, उनका दारू तोहका दिलवाए तो 10, ये बतावा, आन्हर कोढ़ी के देखात है, ये नहीं है कि हमका 10 शीशी दारू दिलवाई। सही है, करे का हुआ है दवाई दे। वही तो यार, भैया एक काम करते हैं। हाँ। आज एक सारे गिरावा जाए। चला गड्ढा ये खोद गड्ढा गिरावा उड्ढा खोद दे, एक मजा लेवा जाए यार। चला। ठीक है। गड्ढा खोद आवा, चला जाए, आज एक गड्ढा खोद के हम गिराई दे। हाँ, चला। और लागे जहाँ सार फूटे उटे के तनी से, तब मजा आवे कुछ। अपना ही परेशान हो। चलिए देखिए भैया, कुछ जुगाड़ पानी। अरे बाप रे, ये कहाँ हम पहुँच गए भगवान? हे भगवान, ये कहाँ नारी बा है आज हमका मिल गया राम, आज हम रस्तवा तो ना भुलाई गए। हे प्रभु, यार तो यही रस्तवा के हम रोज आवत जात रहे, आज यह रस्तवा में कहाँ नारी बा है हमका मिल जात है। हे भगवान, ये क्यों खोद ओद देस का भगवान? ये है कि रास्ता बा, हम रास्ता ही भुलाए गए, हमका लागत हम कौनो दूसरा रास्ता पकड़ लीन। हे भगवान, ये अखिया सही सलामत होत तो हम चला जाए, चला आए, लेकिन कुछ तो कारण बा, ई हमका लागत हम रास्ता आज भुलाए गया ही भगवान। चलता ही देख है, अब एक ही तो नाही बा, ई रास्ता हमका सही जना दो, हमका लागत हम रास्ता ही भुलाए गए भगवान। यही से हम अब वही तो बहराए परे, दांत भाड़ एको न रह जात, एक तो भैया दीपक। हाँ भैया। हाँ। यार, 1.5 फीट के गड्ढा खोदे। तब बच गई। अच्छा, वो सब बच गया ये। हम हमका लागत भैया। चौधरीवा ना, हमका लागत है सबके चूतिया बनावत है। चूतिया बनावत भैया, बड़ा होशियार बा ई। यार नंबर एक के बात है। हाँ, एका कुछ झलकत लागत बा। हमहू कुछ लागत भाई। भैया। हाँ? कुछ दूसर दिमाग दौड़ावा यार एकरे। भाई, एक दिमाग है मेरे पास। हाँ, बताओ, बताओ भैया, बताओ। भैया, यो बबुरवा वाला जौन डरिया नहीं है, हाँ, हाँ। वह काट के रख दे। हाँ, सही कहत हा। और कटा हुआ है। हाँ, कटा भैया, हुआ। रख दे। हाँ, हाँ, वही लिया, वही करा। ठीक है, हम ले आते हैं। हाँ, लिया। यहीं रख दे, यहीं सार जब गिरे ना, ऐसे चट से मुँह ना भरे, भाला है पर जखरा हुआ है में। बाल बाला खून फेंक दे। हाँ, सही कहा था। सार मरिन जाए या तो बचिन जाए, दोनों एक ही काम होई। नहीं, सही कहा था, ठीक है। सार आवत है, जल्दी चला, हट जा, चला। जल्दी, आई का है, आवा चली। आओ, चला, भाग, चला। बगल में जावा। ए भगवान, बहुत दूर चला आए, पहुँच नहीं पाए, घरा इनकर कितनी दूर है। आज तो हमरे कुछ समझ में ना, रास्ता हम भुलाई गए, का है आज हमरे कुछ समझ। ए भगवान, ई का, का हमरे कुछ बड़ा गड़बड़ सड़बड़ रास्ता समझ में। प्रभु, आज हम कौनी की चला आए, हमको कुछ समझ में नहीं आवत बाटे। ई आज हम कुछ समझ में नहीं पावत है। हे भगवान, हम कौनी की जाई आज? प्रभु, आज हमार रौशन दुर्गतिन में प्रभु, आज हम कौनी कौनी आई गया ही भगवान। ए प्रभु, ए भगवान, तनी सहारा तोहरे में भगवान, कुछ जना तो बा साफ रास्ता। आज हमार दुर्गति में भगवान, आज गजाधर दादा खिए लागत ना पहुँच पाऊ। ए भगवान, आज हमार दुर्गति में, ई आज हम कौने रास्ता पहुँची आए भगवान। ई गाजा ससुर चाहे जान ले ले, चाहे जवन करे प्रभु। आज एक तो गांजा के तलब और दूसर ससुरी बेटवा परेशान कइ देहे। सब नाश होइ गया। सब नाश होइ गया। कोई आइडिया लगा, दोनों फेल होइ गया। हाँ, फेल होइ गई। अब का करी, तो सबकी आइडिया बताई, ये नरा चौधरी गिरे बाहर आई न, का लागत है? हमका लागत बेकरे लठिया में कमाल बा। हाँ, अब ही सही तू कहा है, हाँ। एकदम। ऐसा करा, दूसरा कौनो दिमाग सोचा। दिमाग तो भाई क्या है, ऐसा करा कि एक लठिए जौन 4 इंची, 5 इंची से उठावा था। हाँ, इतने तो उठावा था। ऐसा करा, ईंटा जोड़ दीन जाए का रस्तवा में? जोड़ दे ईंटवाई। ईंटवाई जोड़ देवा जाए। लठिया डाँक जाए। जब लठिया डाँक जाए तो गोड़वा जब फंसे, बाहर आए बाहर आए परे। लग जाए सारे। लग जाए तब फुटबे करे। तब फुटबे ये करे। नहीं लगा है। हाँ। अब एकरे लागे चाहे तब सही रहे। चला ईंटवा लिया हुआ। हाँ, ले आ। भैया, भैया, जोड़ दो। हाँ, भैया, लगाओ। अब जल्दी से, मैं गरीबा आ जाए, अब जल्दी भाग चलिए। हे भगवान, अरे राम हो। हे भगवान, आज हम कहाँ फंस गए प्रभु? अरे राम हो, भगवान टूट गया। हे भगवान, भगवान। हे भगवान, अरे राम हो। हे भगवान। देखा तो हमार गोड़ा में फूट गवा, खून निकलत बा। ये माथे में लगा, तेरा गाजा को पर जा। हे भगवान, ई गाजा से तो चाहे जान ले ले, चाहे जान करे। हे प्रभु, आज के बाद हम गाजा वाजा न पिए जा। गाजा से तो हमार गोड़ा टूटा है, गोड़ा फूट गया है भगवान। हे गजाधर दादा किया गाजा न पिए जा। अब कैसे जाई भगवान? हमार लाठी हेराई, कहाँ जाई भगवान? हे भगवान, हमार लठिया नाही, लठिया। ए भैया रे, अब गांजा पिए ना जा भगवान, हमार मुड़वा फूटी गया, चोट लग गई भैया, हमार लठिया क्यों नहीं देता? केहू भैया, ए भैया, केहू हमका लठिया नहीं देता? ए हाँ, मेरे लठिया भगवान। ए भैया, गांजा अब न पिया, गांजा पिया भी दुर्गति। अब संतुष्टि मिली है भाई। एकदम दिल के संतुष्टि मिली भाई। गिर गया। देखा ना, गोड़वा फूट गया, सार इहो टूट गया। खून तो बहात बा। खून तो मर बहात बा, सार का होई, होई, गजोधरा किया पानी पिए। अब संतुष्टि वही सार मिल गई। गांजा साजा पिए, वही मरी सार। लेकिन यह दिमाग एक ही काम करे से तनी देर से परेशान होइ गए भाई। घंटे में परेशान भए तब जाके ई सरसों गिरे हैं। हाँ, अब भाई चला। सार बहुत हरामी रहा लेकिन ऐसी तैसी में। बहुत हरामी कान्हा बाटे सार। जैसे आए, जब से आए कान्हा सार पूरा हमारे गाँव खराब कर डाया है। पूरा खराब करे दिन रात इनके लड़ाई झगड़ा से लेके लड़ाते रहा था सबके। लड़ाते रहा था इधर उधर, राजनीति बहुत करा था। हाँ, बाबू सार राजनीति करत के। ऐसा करा, जाए दे अब सारे। जाए सारे के बहुत होइ गए बा। हाँ, जाए दे। चला भाई, अब घरे चला यार, चला, हाँ। ढेर काम है। बहुत काम है भैया। चलिए भैया। हाँ भैया, जय राम। कभी दारू पिला दिया, कभी गांजा पिला दिया, अरे भैया, भंगियो खिया दिया, कसम से भंगियो खिया दिया। हे भगवान, बहुत दूर तक चला है। हे भगवान, हे भगवान। आज क्या है भैया? क्या है भैया, गिराइ दे, धक्का मार के ते आज हम सारा दिन गिरत परत है। और तू क्या हो? हाँ, धक्का मार दे। हाँ, अबे जब जनता नहीं लौंडा आदमी हमार भाई, जौन है, मार दे धक्का, हम मार दे, ऐसे गिर भार आ जा बहन तो। अरे यार भैया, तू जवान आया, बड़ा धक्का मार बे। हम बुढ़ापा ही भैया, एकदम हरदम आज दिन बे, आज मार दिन नहीं पास के रास्ता में गड्ढा खोद देत बा, केहू झांखर दे देत बा, केहू ईंटा पत्थर दे देत, मूड़ा फूट के देखा तो गोड़ो गिर गई, फूट गया है भैया। के है भैया तू? हम जानते ना भैया, हम के है? हम गोपालपुर के सुरेश है, समझे भैया? अच्छा, अरे, अरे काका तू है का? हाँ, ए भैया, हाँ। तू राहुल है ना बेटवा? हाँ, हाँ। अरे बेटवा। चला ठीक। अरे मोर भैया, ई गाजा दादा की अब गाजा पिए का जात रहे। ए भैया, अब गाजा न पिया मोर भैया। तीन चार जगह गिर गए, गोड़ हाथ टूट गए भैया। ए दादा, ए दादा। का भैया? गाजा पिए जात रहा का? हाँ बेटा, हाँ? लेकिन अब गाजा न पिया बेटा। सुना, पहले हमार बात सुना। बताओ। बैठा, बताई, बैठा। हाँ, बैठा, बैठा बेटवा। हाँ, बैठा। का बा? ई बतावा। हाँ। गाजा पीबे? अरे मोर भैया, गाजा मत पिया भैया, गाजा तो हमारी दुर्दशा कर दे, गोड़ा फूट गया, गोड़ा फूट गया भैया, गाजा मत पिया, अब गाजा न पिए भैया। काहे? अरे हेदा लेहे आही, पिए कोई बतावा। अब का करी बेटवा, तलब तो बहुत लगी रही, लेकिन ई दुर्दशा देख के हिम्मत ना। का ले आ बेटवा? गाजा ले दादा, तही टोआ, हथवा कहाँ बा तोहार? हला टोआ। ये देखा, गांजा ले जेबो। गांजा ले आ? हाँ। हाँ। गांजा ले ई दादा, लेकिन उहाँ एक्के चीज नाहीं बाटे। का बंदूकिया? हाँ, हाँ। ए, हमरा जेबवा में है भैया, बा बेटवा, लेकिन का बताई, तलब बहुत लगी बा, लेकिन गांजा न पिए चाही बेटवा, गांजा ही हला, हला बेटवा, भरा पे, भरा, भरा में फूक पी ले बेटवा। अच्छा, रुका, बनावत ही भाई। धरा एका। ले, ले, जल्दी कर बेटवा, ये बहुत, एका जाए का भैया, मेहंदरो मोर बेटा उन्हें आई होई, लगत होई। अब चली सुई दवाई कराई बेटवा, देखा तो हाथ में लग गया, मूड़ में लग गया बेटवा। अच्छा, कहाँ, कहाँ, हाँ भैया, हाँ। हाँ, आया है। हाँ। अखिया में काहे चौंकत है अंगुरिया यार? अब भैया देखा तने, हे बेटवा, हाँ। ये बतावा, हाँ। ते तू कैसे आन्हर हो गया बेटवा? अरे का बताई काका, बड़ी जौन है, हम बहुत परेशान हो गया है। हम तो जन्म से आन्हर रही बेटवा, लेकिन तू कैसे आन्हर हो गया बेटवा? हमारे यही नहीं समझ में आवता है। अब बताई तो का? हाँ, गजवा भरत रहा बेटवा, हाँ, गजवा बनावत है, बतिये तो का बतावत है। है, मचिसवा ले बेटवा, हाँ, ले रहा। हाँ, जल्दी कर, जल्दी कर बेटवा, जल्दी कर। जाना दादा? हाँ, हाँ, हाँ भाई। वो असल में ना, जब हम पढ़त रहे हैं प्राइमरी स्कूल में 5 में, हाँ, हाँ। तो जब स्कूल जाए लगी, हाँ, हाँ। त माई हमार जौन है ना, हमका बासी माठा उहे रोटी देत रही रोज। बासी माठा? हाँ। अच्छा, अच्छा। तो उहे बासी माठा पियत पियत समझ ला दादा हम आन्हर होइ गए। गजवा, गजवा जल्दी भरत हो, गजवा जल्दी भरत है, उतला ना है। जल्दी भरत है। चिलमिया दे, हम सुलगावत रही। हाँ, रुका रहा ना, भर दे। हाँ, भर दे, भर दे, जल्दी दे तो ना। जाना दादा बतिया पूरी तो का नहीं बताए। लेकर चिलमिया पहले हमका पकड़ा दे, पी ले एक फूक तब। चिलमिया कहाँ तू हमका दे है यार? अरे यार, कहाँ धइ दे है भैया? कहाँ गई यार? या, पाए, पाए, पाया? पाए, पाए। भर, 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 भाई, भर। तो जाना, रुका, भराई दे दे पहले कि अब पहले लगावे जाता है। पहले, हाँ, बतिया सुन ले पहले। हाँ। तो जाने, हाँ। तो वही आ जौन है, हम जात रहे, तो माई हमार बासी माठा हमका पियाई देत रही रोज सवेरवा। अच्छा। तो यही से आ हमार अखिया होई गई खराब। बासी माठा खाए सारा। हाँ। आँखी से आन्हर। का बताई दादा? बेटवा, हाँ। ये बेटवा, माठा होत कैसे हो? हे मर्दवा, माठा नहीं जानते तू कैसे हो? अब बटवा, हम तो जन्म से आन्हर ही, माठा का जानी कैसे हो? गजवा बनाया? हाँ, गजवा बनाए हैं। पहले हमार बतिया सुन लो, तब गजवा पिया। पहले लिया बचवा, एक फूंक पी ले ही। नहीं, हाँ। कुछ समझा करा, पहले बतिया बताई दी, तोहका गजवा पियाओ तो काहे हड़बड़ात हा? गजवा पियाज बेटवा, जवन चोटिया चपेटिया लगी, तनी आराम हो जाए, गजवा पी ले तनी के। हाँ। हाँ। अच्छा। जल्दी कर। हाँ, ला। मारी? मार, मार, मार। लगाओ भैया। हाँ, लगावत ही। का अरे भा? पगला, हमहिन के जरावत हता। ऐसे कहीं तो पीटिन दे तो का? का भा? हमार निकुरवा जरावत हता, धुर तू। निकुरवा जर के का? हाँ। है, तोहार कहीं हम अच्छा, सोचे। छोड़, अच्छा, छोड़ दुनियादारी थे। उ बताओ मठवा कैसे होत, हमका बताओ बेटवा। पहले अब गांजा पिया, नहीं। अब गांजा ना पिया, अब गांजा ना पिया। फिर वही वाली बात काका, अब तू करे फिर, हाँ। मतलब इतना हम माल खराब करी अब। अच्छा, तै पहले कहानियाँ बताई दे, तब जो ना गांजा पिए। हाँ, अच्छा, ये बतावा, बता। कहाँ पहुँचा रहे हम कहानिया में? अरे बेटवा, मठवा कैसे होत पगला? हाँ, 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 मठवा ना जानते कैसे होत है? कैसे होत बेटवा? अच्छा, ये बतावा, दूध देखे हा? दूध? हाँ, पिए हा दूध कि नहीं? दूध तो माई पियाए रही भैया हमका। हाँ। दूध, हाँ, दूध पिए, लेकिन अभी नाई जान बेटवा। हाँ, तो वैसे होत मठवा। अरे पगला, मठवा तो कैसे होत, दूधवा कैसे होत, हम जनबे ना गए तो कैसे जानी? ए भगवान, कौने आदमी से पाला पड़ गया? ई बतावा, तोहका दूध नहीं मालूम बा कैसे होत? नहीं बेटवा, हमका दूध नहीं मालूम बा कैसे होत, हम देखे नहीं कबो, तू तो देखे होबे बेटवा। अच्छा, नहीं देखे हा? नहीं। बकुला देखे हा? बकुला? हाँ। सुने यही बेटवा, बकुला कैसे होत, बकुला उड़ा थी कहा थी नी, हाँ। मछरी खा थी सुनी थी, हाँ। लेकिन हम देखे नहीं बेटवा, कैसे होत बेटवा? अरे उज्जर उज्जर हो। बचवा? हाँ, हाँ, दादा। बताओ बचवा, कैसे होत मठवा? मठवा दूधे के बना था। दूधे के बना था तो जानी थे हम, दूधवा तो मठवा ही होत बेटवा, लेकिन कैसे होत है? मठवा जानता नहीं कैसे होत है? हाँ। बकुला देखे हा? बकुला की नाई होत हा। मठवा बकुला की नाई होत, कैसे होत हा? अच्छा, मठवा कैसे होत हा, हाँ, बताई? हाँ। हाँ? हाँ। ऐसे होत हा मठवा। देखा। कैसे? ऐसे। देखा पहले। हाँ। ऐसे होत हा। देख लिया ना? अरे भगवान, इतना टेढ़ माठा। अरे मोर भैया, इतना टेढ़ माठा होत तबै तो भैया तू अन्हरा ही होइ गया भाई। फिर तो यार अखियन चौपा कहा, ओकर अबै तक नहीं जान पाए रहे। नहीं बेटवा, हम कबहू देखे ना रहे, न सुने रहे। आज तू बताए दे बेटवा, जान गए कि माठा इतना टेढ़ हो। हाँ, इतना टेढ़ माठा हो तो तब हम जनता यहाँ आन्हर होइ गए। ठीक, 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 हाँ। ठीक। तब हमने हेवा देखा, सुरेश काका चिन्हा था ना? हाँ, हाँ, चिन्हा था। मार, मार, मार। ई राहुला जो वो किनारवा खड़ा बा। अच्छा, वही। हाँ। आ दुन्नो गजब अन्हरे का भेंट भई बा। देखा कहाँ? टिया तो है ना, चिलम सुलगावा हम ओका जलाओ, ओका ये कहाँ है? जलावा कहाँ? देखवा, देखा, देखा, नहीं देखा। क्यों नहीं दिखाता है? ओकरे मोछम छुआवत बा, ओमे। जलाओ, बेटवा। जलावा, आज गजब भेंट में बना गजब भेंट भई है। जला, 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 बेटवा। आवा, चली देखी तो। चला, देखा था। कहो, काका नहीं जलत बा का? अरे बेटवा, ई हमहू आन्हर, उहू आन्हर, दुनो जने आन्हर, यही बेटवा। ना, तेरी बता लिया, हम जला देना। हाँ, बेटवा। अरे, राहुल, चिन्हत नहीं है का? ए, भैया, ए, ए। अरे, ए, जलाओ भैया, जलाओ, गले में शीशिया ला। ए, अरे, भैया है का? हाँ, हाँ, काका, अरे, हाँ। बेटवा, अरे, बेटवा, जला देते भैया, जला देते। जला लिया, जला देते, पिया। ई के, ई अरे, बबलू। अच्छा, अरे, अच्छा, बबलू भैया। हाँ, हाँ, बबलू भैया, हाँ। कहाँ बा? हाँ। अरे, हमार अखिया जी फोरिया है, मुर्बा है। कहाँ? अरे, अरे, हाँ, हाँ, बबलू, हाँ, बबलू। ले, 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 मारा काका, ले, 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 ले। ए, बचवा, जलाओ, जलाओ, जलाओ। नहीं, मारा तू पहले, तू। चलो, जलाओ, भाई, जलाओ। तू सयान आदमी है ना। ना, मारा, मारा काका, मारा। ई का, ई का, रिंग पिस्टल पहले यार, हम तो पीत नहीं है। नहीं, नहीं, बुढ़वा, बुढ़वा मनाई, गांजा, वांजा नहीं। देखा रहुला जवान में खींच ले लेते हैं, धुआं नहीं। कहाँ बा? ले, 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 ले। ले, हमार हथवा पकड़ा, तोड़ पकड़ा। ले, ले, तहीं चलाई, ले। अरे, का यार, ई कैसे मारत है यार? बस, ए, भाई, यार, जलाओ ना, जलाओ ना। जला दे भैया, ला, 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 काका, ला, ला। बुढ़ाई शरीर भैया, दम बनी नहीं पावत, अब गांजा ना पिए भैया। ई गांजा हमार दम्मा उखाड़ दे, अब ना गांजा पिए, अभी आज ई रहुला मिल के पागल पियाई दे। अरे तो का करे, गांजा पिए लागल। अब ना पिए बे अरविंद भैया, अब ना पिए। नहीं रहा जी बेटवा। पी ले, हाँ। अच्छा, अच्छा, ले। हाँ, एक आध फूँक और मार ला, चला, को पहुँचा देने गिरबा बारह भाई। का बगल क्या हो गया? चानी होई गई बेटवा, धाई दे, चानी होई गई। चानी होई गई, सोना होई गई? धाई दे, चिलमिया धाई दे बेटवा। हाँ, धाई दे, धाई दे। हाँ। चला, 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 पहुँचा दे, चला, चला, चला। हे बेटा, रुका रहा यार। हे बेटा, ये भाई, कहाँ था? बीड़िया में किसी हमार का होई गई यार? चला, बीड़िया में। ए काका। हाँ भैया। हला अपन यार। चला। ले रहा, ले रहा, ले रहा। ना, फिर कल मिली। बबलू भैया ले ले, ले। हाँ, ना काका, चल, चल, नहीं, कल ना मिली फिर दोबारा, ले, चला। चला। हमार चप्पल। ए, हमार लाठी। हमार लाठी। लाठी सहारा बेटवा ला। चला, चला, चला। माताएं, बहनें, बच्चों, आप लोगों को बीच में यह जो वीडियो जा रहा है, इसका तात्पर्य यह है कि नशा नहीं करना चाहिए, क्योंकि नशे से बहुत ही बीमारी फैल रही है, नशे से कई रोग हो रहा है। हम चाहते हैं कि यह वीडियो इसीलिए भेजा जा रहा है कि हमारा देश, हमारा गांव नशा मुक्त हो, ये इसका तात्पर्य है। नशे से छुटकारा पाने के लिए यह वीडियो बनाया जा रहा है, वीडियो आप सबके पास भेजा जा रहा है। और यह वीडियो देखने के लिए आप लोग यस के खन्ना कॉमेडी चैनल को सर्च करें यूट्यूब पे जा करके, सब्सक्राइब करें, कमेंट करें, लाइक करें, शेयर करें, तब हम लोगों को पता चलेगा कि यह हम लोगों का प्रयास सफल है। जय हिंद, जय भारत।